हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सब जानते हैं, यानी कि आप सब जानते हैं किस टाइप का वीडियो होने वाला है। थंबनेल में देख चुके हैं पहले ही, उसी टाइप का वीडियो होने वाला है भाई। ललका जिज्जी हरे, दखना जिज्जी हरे, ललका जिज्जी हरे, मोटका जिज्जी हरे, जामुन तोड़ने के लिए जाती हैं भाई। जामुन का सीजन चल रहा, तो हमने सोचा भाई जामुन का वीडियो मैं लेके आऊँ। अच्छा भी चलता भी है, बहुत जन पसंद भी करते हैं। चले चलते वीडियो पे, वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना भाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे भतार काटी लोगन, तोहने हम लोग पातर बाटा, नाई टूटी तब तोहने के कहत बाटी, मने हमार देहिया भारू बाय, हम चढ़त टूटी जाई, तोहने चढ़बा त नाई टूटी तब त कहत बाटी, जा तोहने चढ़ के हिलावा, हम बीन लेत बाटी। ए हमार बड़की जीजी, पेड़ त नाई चढ़बे, हाँ, नहीं त पेड़े पे मर्दी मर्दन का काम बा चढ़ब, हमरे का काम नाई बा। ए हमार बड़की जीजी, अच्छा रुका, हम कौनो जुगाड़ लगावत बाटी तोरई के। हमार हाथ गोड़ टूट जाई त हमार गदनवा बिराई जइहे, और हमार परनिया दूसरे बार मुँह मारे लगी। ना, ना, हमार बड़की जीजी, हम नाई पेड़े चढ़ब। एकर खूंटा जरि जाए, हवैया या तनको नाई झुरकति बाय कि बुद्ध बुद्ध जमुनिया चुए। जब हवैया झुरकल हमार बड़की जीजी, तब बिछौना होई जाले जमुनिया, हाँ, गिर के। आ देखत त बाटू, आ तनको हवैया नाई डोलत बाय। ले हमार बड़की जीजी, जुगाड़ होई गल, नाई केहू के पेड़े पे चढ़े के परी। ए हमार बड़की जीजी, हमें हिलावत बाटी, तो बीने खातिर तैयार रहे। ए ललका बहिनी, तू पीछे का ठाड़ी बाटू, चला यहाँ बीना हम हिलावत बाटी। हाँ, हाँ, दखिनही यार, हिला झकझकाई के, देख केतना जामुन बटोरी लेहली। मुड़िया ऊपर आई के हिलावत हिलावत हमार मुड़िया पिराए लागल। भाई ललका जिज्जी और मोटका जिज्जी भाई बिन रहे हैं और दखना जिज्जी भाई हिलाते हैं। बहन बहुत मज़ा आएगा, आगे खाली देखिएगा भाई। अबे भाई बहुत मज़ा आएगा बहन, बरैया के छत्ता मिल जाएगा, उसमें मासी इनके सबको काट लेगी, बहुत मज़ा आएगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई क्या होता है इसका आगे। अरे के का बा? तोहरे ऊपर डरिया टूट के गिर जाई का? ए झपाई देख देख हिलावत बाटी। अरे मोरे बड़की जीजी, ललका बहिनी, ई कहाँ, ई कहाँ लगी गयल? अरे दादा, दादा, गलती से हिलावत हिलावत ई हम कौने जगह खोद देहनी हवा। बच्चा हमार बड़की जीजी, ललका बहिनी। अरे मोरे बापा रे बापा, भाग ली हा। तुहे आदत ही नीक नाई लागत, डरवावैनी। हट, हट, तोर खूंटा जा, जा। अरे मोरे, अरे दादा, दादा, अरे मोरे बड़की जीजी बचा लिया, बचा लो बड़की जीजी, अरे, हट, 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 तोर खूंटा जा, जा। छतिया ना तो मैं मुँह के हमारे, आज हमार मुँह फूल के गुब्बारा की नाईं हो जाई हमार बड़की जीजी। अरे बाप रे बाप, इतना तेज, तेज छेदत बा, इतना चढ़त बा हमार बड़की जीजी, जैसे लागत बा पूरा देहिया में करंट छुआत होए, पूरा चढ़ाला। अरे मोरे पेटवा के कवन कसूर, हमरे पेटवा में देख देख छेदत है, तोर खूंटा जा, जा, हट, हट, तोके मरनी माई उठाई के ले जा, हट, हट। अरे ललकी, ललकी, कुछ ना कुछ जुगाड़ लगा, बचा ले हमने के। हे देखिया बहिनी लोगन, यहाँ लोगन हाड़ा से छदाती बाटी नी, ते यहाँ लोगन सोचती बाटी नी, हमहू हाड़ा से छदाई, हम अपन काहे हाड़ा से छदवाई के ब्यूटिया खराब करी। आ बहिनी लोगन, हम तो हाड़ा से नाई चोकई देबे, हम तो अपन भाग लेत बाटी। अरे मोरे बापा रे बापा, अब हम कहाँ भागे के जाई? ई तो हमर खूंटा जा, जा हमर हाथवा का काटत बाटे। अरे मोरे ललका बहिनी, बड़की जिज्जी, बचाए ले हो, बचाए ले। अरे दादा, दादा, पूरा देहिया में बुखार चढ़त बा, ऐसन छेदत बा, अतना जोर जोर के आपन टुड़वा धसाई के चोकत बा। अरे मोरे बड़की जिज्जी। हट तोर खूंटा जा, जा, हट, हट। देख हमें ना, हमें ना चोकी, देख हम केतना सुंदर बाटी, हमें ना चोक, हमार संगे जो दखिनहा जीजी के चोकी लिए। अरे ललका बहिनी, तू हमन के सहेली हो कि दुश्मन हो, दुश्मन है? बचाए आइली बाटू, आ हमने के बचावे के जुगाड़ नाई खोज पवलू है। बहुत निके, तू के छेद है तब मजा आई। कहो हमार बड़की जीजी, सास ढकार तोहरे आवत जात बा, जिए तू छाव के बेहोश होई गइलू डर के मारे। अरे भाई, मोटका जिज्जी हमको बचाइए, नहीं मोटका जिज्जी अरे मर जाएगी भाई। मोटका जिज्जी तो भाई बेहोश हो गए हैं। ललका जिज्जी, दखना जिज्जी भाई उनको बहुत तगड़ा काट लिया है। मोटका जिज्जी ने काटा भाई, ये तो जान जान के बेहोश हो गए कि यानी कि ना काट पाए। देखते हैं भाई इनको सबको कोई बचाता है कि नहीं बचाता है। आप सब बचाइएगा तो भाई सब्सक्राइब कर देना, तो बच जाएगी ऑटोमेटिक, देख लेना भाई। चले चलते वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। उड़ी काटत बाटे, कहाँ भाग के जाई? रुक जा, रुक जा, ललकी दखिनही कुछ ना कुछ करत बाटी। हट, हट, तोहन के खूंटा जल जा, हट, हट। अरे नाई कुल हटत बाटे, काव करी, काव करी? ले आई इन्हन के लाठी पैना का मारे खातिर। हट, तोर खूंटा जा जा, अब हट बता है, नारायणी माई भगवती माई उठाई के ले जाए। अरे हमारी अम्मा, तनी जाए के राहत चलो, कम से कम मोटका जिज्जी की सास ने आए थे, मोटका जिज्जी, दखना जिज्जी, ललका जिज्जी कम से कम बचा लिए हैं। लेकिन भाई, बहुत तगड़ा काटे भाई, सुबह देखिएगा भाई, गुब्बारा फूल जाएगा। आप सब जानते हैं बरेह का काटा कितना हाल होता है। देखते हैं भाई, इसका आगे क्या होता है। जामुन वामुन अब हमार बड़की जिज्जी नाई खाए के हमर लोगन के नसीब बदन बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद। आप सबका भाई पहला पार्ट वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई। हमारे हिसाब से अब तो भाई पहला पार्ट वीडियो अच्छा लगा हो। देखते हैं भाई, अब चलते हैं दूसरे वाले पार्ट में। इस वीडियो को हमने दो ही कि तीन पार्ट में वीडियो मैं लेके आया था। देखते हैं भाई, अब दूसरे वाले पार्ट में चलते हैं, देखते हैं भाई उसमें क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ ललकी, तूर, तूर जल्दी जल्दी। देखो बड़की जिज्जी, इतना कुल है गिरा है, बीन लियो, बीन लियो, अब देरी ना करो। हाँ, हाँ ललकी, बीनित हन, बीन बीन धइ लिया जा, ओकरे बाद ले चला जा घरे, घरे खावा जाई। हाँ बड़की जिज्जी, सही बात कही है, नाई खावा जाई, ले चला जाई घरे, वहीं आराम से बैठ के नून मरचा लेके खावा जाई। भाई, इसमें भी मोटका जिज्जी और ललका जिज्जी भाई जामुन के लिए तोड़ रहे हैं। देखते हैं भाई, इसका आगे क्या होता है। बहुत मज़ा आएगा भाई, भाई भूत मिल जाएगा, बहुत मज़ा आएगा। चले चलते वीडियो पे, देखते हैं भाई इसके आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। फायदा कराला। हाँ ललकी, ठीक सुने हस, हमहू सुने हन ना कि जमुआ खाए से हियाँ शुगर के बीमारी कम होइ जात है। चलो बड़की जिज्जी, चलो, चलो भाई, चलो, हो गया खा भर के। हाँ बहिनी, चलो उठाओ, चला जाए। ए बड़की जिज्जी, ई का बोलत ही? अरे बहिनी ललकी, हमहू नहीं जानित हन कवन चीज बोलत ही। अरे भागा, भागा बड़की जिज्जी, वो तोहरे पिछवा आई गई। अरे रे मोरी मैया, ई के हो ललकी? ई तो बड़का बड़का बार रखाए ही। ए बड़की जिज्जी, हमार मन कहत है ना, ई बगिया में के चुरैलिया हुए। हाँ, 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 सही पहचाने, सही पहचाने, हम ई बगिया में के चुरैलिया हुई। हे महाराज, काहे हमन का डरवावत हियो? हमरे का बिगाड़े हम तोहार? अरे मूर्ख औरत, हमें जमुआ पेड़े के यहाँ रखवारी करे तहन, कैसे तोरे में से जमुआ तूरी हो? हे चुड़ैल महारानी, अब हमरे तूर भन, हमन का लइका जाए दे, अब नाई आवा जाए तूरे। हाँ, हाँ चुड़ैल महारानी, जाए दियो, जाए दियो, हमन का ना कुछ कहो। अच्छा ठीक है, ठीक है, जा भाग जा, लेकिन दोबारा यहाँ पेड़े तरे आयो ना। अच्छा, अच्छा ठीक है महाराज, हमरे कबो नहीं आवा जाई। और हाँ, जा पूरे गांव में बता दियो कि जमुआ पेड़े तरे केहू ना आई है, यहाँ पे चुड़ैल रहा देही। अच्छा ठीक है महाराज, बता दिया जाई। ये बड़की जिज्जी, चलो भाई, चलो, कितना बतुआते हो, कहूँ कुछ सही है ना तो हमरन के लपटिया जाई है। भाई ललका जिज्जी, मोटका जिज्जी भाई एक एक तसला भर के लिए चली आई भाई, भूत मिल गया था, सब देखे हैं, उनको ऐसा ही डरवा दिया। दखना जिज्जी थी, उनको कम से कम तोड़ने के लिए पड़ा नहीं है, ऐसा भी तोड़ा तोड़ा मिल गया है। देखते हैं भाई, घर में जाते ही बहुत बहुत डांट खाएंगे। देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना। यार, हैं तो वह बोलाए ना, मैं चाटू खाए कहिए। कहो ललकी जिज्जी, काहे वहन मुँह घुमाए बैठी हो? बताओ, तोहरे नैहरवा से है? हाँ, तब का, हमरे नैहरवा से तो है। कलिए हमार अम्मा झोरा भर के लाहिन दई के गई हैं ने। काहे बहिनी, काहे ऐसा पूछत हो? खाए को तो तू आओ, चाटू खाए लियो। हम नाई खा बड़की जिज्जी, हमरे तो जमुआ के पेड़ हइये है। भतार काटिन जात हैं हमरे पेड़वा में से तूर तूर लइके चली आवत हैं ने। अरे ई का कहती बहिनी, चार ठो जमुआ खाए खातिर केहू कहिए काहे गरियावत हियो? अरे जानत ना है बड़की जिज्जी, चार ठो खाए लेना तो हम कुछ नहीं कहबे। गहन ढकिया भर भर लइके आए हैं ने, लाल लाल पहिरे रहन, देख नाई पाने मारत मरी जाते वही लागे। नीक भा बहिनी, हम भाग यार हन, बताई तो बारो बार से बच गए, ने पा हुआ थम्मा तो बहुत मारत, देखो तो मैं कस के गुस्सा नहीं। अच्छा बहिनी, होई केहू गौवा मनई रहा होई, तूर के चार ठो खा ली तो इतना कस के नाई गुस्सा आई। चाहे आओ बैठो, बैठो तू हमरे में के चार ठो खाई लियो। हम नाई खाए के तोहार जमुआ, भतार काटो लोग के इतने खाए के शौक रहा था, तो एक ठो पेड़ नाई लगाए पावत ही ने, जात ही हमरे में के चुरा चुरा लाए खात ही ने। ए चिथारू बहु, यहाँ ढेर गरियाओ ना, तोहार मना कहे गरियावे, कहे तो जाओ जे तूर के लइके ओकरे दुआरे खड़े होके गरियाओ, यहाँ ना गरियाओ। काहे बड़की दीदी, काहे तुहे पिरात है? तुहे तूर के लइके आए हो का? हमरे नाहीं तूर के लइके आएन, काहे हमरे दुआरे खड़े होके गरियावत हो? जा, जा तूर के लइके आओ, ओकरे दुआरे गरियाओ। मोटका जीजी भाई इतना झूठ है, उनके पड़ोसी ने आए थे कि हमारा जामुन कोई तोड़ के चला गया है। भाई मोटका जीजी भाई झूठ बोल ले, जिसको देखे हो तो उसके दुआरे गरियाएगा भाई, जिसको नहीं देखे तो भाई गरियाना भी नहीं चाहिए भाई। दूसरे घर में का तो तोड़े कोई तब ना तोड़े, ऐसे नहीं तुमको मारेंगे। देखते हैं भाई आगे क्या होता है, भागती है कि नहीं भागती है। मोटका जीजी इतना खतरनाक है, इनका ऐसे ही टांग देगा भाई, देखते हैं। कारण हुआ तो है, तुहे बोला के ना लइके होती तो हमन के गारी नाहीं सुनक परत। अरे ना कहो रे ललकी, उ कहाँ जान पावत, भतार काटी चुरैया थोड़े पहिले आइ गए हो तो हमरा और पहिले भाग जावा जात, केहू जाने नहीं पावत। हाँ? ई का हो बड़की जीजी, काहे चुरैया गरियावत है? चुरैया तोहार का बिगाड़े ही? अरे तू तो वैसे गुस्सा थी, जान परे तुहे चुरैलिया रही हो। हाँ तब का बड़की जीजी, हम ही तो रहेन चुरैलिया, तुहन के चुरैल बन के डरवाए हैं ना, तब तुहन के जमुआ बीन बीन हम खाए हैं ना। अब इसके वाली भाई तीसरे वाला पार्ट भाई बहुत मज़ा आएगा इस वीडियो में भाई, हमको तो मज़ा आया, आप सबको भी मज़ा आएगा, बहुत मज़ा आएगा आप सबको भाई। दूसरा पार्ट भी वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। अब चलते हैं तीसरे वाले पार्ट पे, देखते हैं भाई तीसरे वाले पार्ट में क्या होता है, बहुत मज़ा आएगा भाई, देखने के बाद ही पता चलेगा। कथियो, माई काव कही, कूलर उलर चलाए के आए के यहाँ पसरी बाटियो, और कहा कि तोहार माई वैसे बोलबे करत ही। सब केहू गलत है, इतने में तू ही सही है। और नाई तो का, सही तो हम हइये हई। चला उठो यहाँ से, छोट बड़ा कौनो इज्जत है कि नहीं? और कैसे छोट बड़ा के इज्जत करी? चल के गोबरा उठाओ, यहाँ पसरे से नाई चली, इहे इज्जत है। गोबर ओबर हम नाही उठाइब। कैसे तू गोबरा नाई उठैबू? गोबरा तो तुहे उठावे के पड़बे करी। तुहसे तो हम गोबरा उठवाए के छोड़िब। कौनो जबरदस्ती बाय? हम गोबरा उठाइब तो हमार सड़िया गंदा नाई होई जाई? सड़िया चाहे गंदा होए चाहे गन्हाए लगे, गोबरा तो तुहे उठावे के पड़बे करी। कह दिहे ना हम नाही जाइब। कैसे नाही चलबू? घसीट के तुहे लइके चलिब। कायदे से समझावे से बतिया तोहरे समझ में नाही आवत बा। तोहार सास ना है कि उनके सामने तू आपन मनमानी करबू। तोहार ननद है, हमरे समनवा तोहार मनमानी नाही चली। अरे भाई, मोटका जिज्जी तो भाई दखना जिज्जी का ऐसा खटिया पर से इतना घसीट के ले जा रहे हैं भाई, जैसे कोई मरा हुआ है, कंडा पाथने के लिए ले जा रहे हैं भाई। भाई मोटका जिज्जी अपने घर आई थी, अपने ससुराल से नैहरे आए थे भाई, नैहरे में कोई काम नहीं करता है भाई, अपने भौजाई से कराती है। देखते हैं भाई इनके भौजाई करते हैं कि नहीं करते, कंडा पाथते हैं कि नहीं पाथते हैं, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। बहुत मज़ा आएगा भाई वीडियो में। होए गए, 2 दिन कह के गइन, 4 दिन लगाए दीन। और केतना दिन रहिहैं अपने नैहरवा में? हम नैहरवा जाइत है, सबेरे जाइब तो कहिबो साँझ तक चली अइबू। और तोहार बड़का बेटवा पतो 4 दिन गए होए गए, 2 दिन कह के गइन, 4 दिन लगाए दीन, तबो कुछ नहीं बोलत है। अरे पतोहिया, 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 तनी बतिया तो हमार सुन। तोर नैहरवा तो बगलिए बा, तब ना कही थे सबेरे जा साँझ के चली आए। आ ओकर नैहरवा तो ओतनी दूर बा, एक्के दिन में कैसे आई? तू बुढ़ऊ सीधे से फोनवा कइके बोलावत है कि नाही? अच्छा ठीक बा, करत हई, करत हई। हेलो, के बनवारी? बाबू गोड़ लगत हई। ससुर कही के, ससुरारी जात है, घरा आवे के मना नहीं कहत है। 2 दिन तोका गए होए गए, और केतना दिन ससुररिया में रहिबे? तू बुढ़ऊ सठियाए गए हो का? 2 दिन नहीं, 4 दिन गए होए गए। ई के बोलत बा बाबू पिछवा से? तोर भयउआ बोलत बा, और के बोलत बा? बाबू, ई तो और पटीदारी किहा करत है। अबहिन 4 दिन हमें ससुररिया में आए का भय कि घरा में करकचा लगाए दीस। तै सीधे से घरा आवत है कि नाही, पहिले ई बताओ। ससुर कहीं के, तोहरे लोग के चलते यहाँ हमार दाना पानी बंद होए गवा है। अपने मेहरिया के लियाए के आओ जल्दी घरा, नाही तो यहाँ हमार खाब पियब अपार होई जाई। एक लोटा पानी मांगी तो पूरा ड्रमुए लाके पटक जइहें। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम बिहान मेहररुआ के लिया के आवत हई बाबू। अबहिन हम फोनवा रखत हई बाबू, तनी देखी तो घरा में कैसन हल्ला होत बा। कौन है जौन हल्ला मचाए बा? अबहिन तक तो कुल शांत रहा, कैसे अचानके घरा में हल्ला होए लाग? चल के तनी देखी तो। भाई मोटका जिज्जी अपने नैहरे में एकदम मौज काट से एकदम कोई भी काम नहीं कर रहे हैं, एकदम नैहरे में रह रहे हैं। ललका जिज्जी भाई अपने ससुराल में रह के बूढ़ा जी का तो उनके बाप का जी का खाना ही बंद कर दिया, खाना पानी बंद कर दिया भाई। कौनी तरह अपने बेटे लगे फोन लगाए हैं। देखते हैं भाई मोटका जिज्जी आती कि नहीं आती भाई, जहाँ भी काम नहीं करना पड़े तो भाई हुआँ से कोई नहीं आएगा। देखते भाई आते कि नहीं आते मोटका जिज्जी। गोबरा हम नाही पाथिब। गोबरा चाहे यहीं पड़ा रहि जाए, चाहे गन्हाए लागे, लेकिन आज हम गोबरा नाय पाथिब। कायदे के समझावत है, तोहरे बतिया समझ में नाय आवत बा। तोहरे बाबू फोनवा लगाई? इनके बाबू फोनवा लगाई बाद में। चलो पहिले हमार बाबू फोनवा किए हैं। का करे के तोहार बाबू फोनवा किए हैं? घरा चलबू नाही? चार दिन आए होए गए, उहाँ तोहार देवरनिया जौन बा, मार घरा में करकचा मचाए बा। आपन घरा सम्हारी नाय पावत है, चली है अपने भौजी के समझावे। वैसे बतिया का होई गए, जौन ननद भौजाई में झगड़ा होत बा? इहे देखो ना, सबेरे से ऐसे गोबरा पड़ा बा, उठावे के नामे नाय लेथिन। अरे ऊ नाय उठाइन तो कम से कम तू ही उठाए के पाथ दिए होतिउ। देखिउ दीदी, तुमसे समझदार तो नंदोइये हैं, ई कुल समझत हैं। का समझ लियो तू? चार दिन खातिर ससुररिया में आयो, सब समझ लियो। अपने ससुररिया में तो कमवा हम करबे करी थे, अब चार दिन खातिर नैहरवा आया है, चली यहू काम करी। तू ससुररिया में केतना कमवा करत ही, तुहे बतावे के नाय होई। आए दिन घरा में कमवा के लइके देवरानी जेठानी में करकचा लाग रहत है, और चली है बतियाए। यहाँ तोहरे भौजी के बोले के लिए उनके सास हईन, तोहार बोले कौनो हक नाय है। भाई मोटका जिज्जी के भाई पति बुला रहे हैं, लेकिन मोटका जिज्जी नहीं जा रही हैं। लेकिन भाई उनके बेटे हैं, उनके बाप ने बुलाया है, बाप का पावर जानते ही भाई, बहुत मारेंगे। देखते भाई उनके पति ले जा पाते हैं, नहीं ले जा पाते, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। फिर बोलिए ना उन्हें, तू काहे सास पतोह के बीच में पड़े जाती हो? अरे माई के बतिया सुनबे नाय करता है, तब ना हमें बोले के पड़त बा। देखो नंदोई, अपने बूढ़ा के बतिया हम मानित है, लेकिन अपने ननद के बतिया नाय मानिब, जौन सास बन के हरदम हुकुम चलावत हिन। तू सिखाए देव, सिखाए देव, खूब बढ़िया सिखाए देव, लेकिन तनी हमरो बतिया सुन लेव। ई हमरे नैहरे के मैटर है, यहाँ तुहे बीच में नाय पड़े के बा। चल के पहिले अपने ससुरारी के मैटर सुलझाओ, तब ओकरे बाद आए के अपने नैहरवा के मैटर सुलझायू। बाबू बहुत गुस्सान है, तोहार देवरनिया उनके दाना पानी कुल बंद कर दिए बा। भाई मोटका जिज्जी का पति भाई एकदम जैसे खटिया पर से अपने भौजाई के उतारा था भाई, उसी तरह उनके पति भी घसीट के अपने घर ले जा रहे हैं। बहुत मज़ा आएगा भाई, मज़ा आया हो तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा भाई। अब चलते हैं, दूसरे दिन मिलेंगे। आप सबका भाई जिस टाइप का वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। जय हिंद, जय भारत, अगले दिन मिलेंगे। अभी मजा आएगा ना भिड़ू।